हाँ भाई, सरसों बाँट दे बाबू। बताए। चला सरसों ना बताए। चला सरसों बाँट। ना बताए। बहुत है, आपके अपना बहुत सही हो गया, बताना। बाबू कहन, भैया हो, हम काम धाम नाहीं कइ पावत बाटी, तुहिन घरे के जिम्मेदार बाटा, सबसे बड़वा लड़किया है, बढ़िया से कमा और भाई के अपने छोट पढ़ावा, नौकरी चाकरी पाइ जाए, बिहान रुपये कमाए लागे, तू किसानी देखा, ओकरे बाद दुनू भात बढ़िया से रहा। अब बतावा, इतना मेहनत कइके हम इनका पढ़ाए लिखाए और पाइ गए नौकरी, ओकरे बाद भैया के लगे फोन ही नाहीं करत हैं। वो फोन कइ कहि दिहन कि बाबू हो, बाँट दिहा सरसों। और चलत हई बाबू के लगे ना, अब्बे पूछित है कि तू सरसों बाँटत काहे, पूरा आधे आध नाहीं बाँटा, के उनका ज्यादा दिया, हमका कम। चली देखी कहाँ हैं बाबू। बाबू, ए बाबू। बाबू। का रे? आन्हर भाई, तोर देखात ना क्या? एकदम ना देखात। हमरे एकदम ना देखात बाबू। काहे? मूड बहुत खराब बा तोहरे ऊपर। एकदम मूड हमार खराब बा, जान लिहे कि एकदम दिमाग चढ़ गया है तो। का किहे है? अरे राजू, काव ना किहा तू यार। किस तरह नाचत है गो? एक नाते नाचत है, हमार मूड एकदम सनक गवा है तोहरे ऊपर। ई बतावा, तू सही काम किहे है? का गलत किहे यार? काहे गलत ना किहे बाटा बाबू? तू बाँटा सरसों, काहे हमका कम दिहा, उनका ज्यादा दिहा? कम और ज्यादा ये किहा, जब तोहार ससुर कर्तव्य है भैया, तब तू ज्यादा पाई। एक बात ही बताओ बाबू। ए, खड़ा रहो, खड़ा, अभी तू खड़ा, खड़ा रहो। पहले एक बात ही बतावा, जब 3 बीघा सरसों बोई रही, 1.5 बीघा सरसों हमइ चाहत रही, 1.5 बीघा छोटका चाहत रही, तो केस ओका 2 बीघा के सरसों दिया, हमका 1 बीघा के सरसों दिया, काहे कैसे किया? नौकरी। नौकरी पाई गया, हाँ। 5 लाख रुपये देहे, 1 बीघा खेत लिखाए, अपने नामे लिखाए थे। ई बतावा, नौकरिया केकरे दम पे करत बाटेन? नौकरिया वो अपने दम पे जाने। अपने दम पे करत बाटेन? हाँ। ई बतावा बाबू, गाँड़ फाड़ के हम किसानी किहे, रात दिन एक एक तबेला चलाए, एक एक पौवा दूध बेच बेच उनका हम इलाहाबाद रुपये भेजत रहे। चाहे जवन के है, वो अपने नाम पे लिखाए बा, जवन सरसों ओकरे खेते में कुल वही है। जब कमाए जात रहे हम, तब तो एक ओरी कहा कमाए, एक ओरी कहा बचवा कमाए चला जाबा, उ इलाहाबाद पढ़त बाटे, तो खेती बाड़ी के देखे, नात बात के देखे, हवा गवा के देखे, ई कुल कराया। अउ हम खेती बाड़ी किहे, नात बात देखे, तबेला चलाए। आज रुपयवा कमाए के इलाहाबाद पठाए, वो पढ़े लिखे। ओकरे बाद आज जब मलाई काटे शुरू किहेन, बड़के भइयवा के लड़ेर दिहेन। एक हम में एक अथी यहाँ क्या थे, हम दोनों में लेको थे, लेकिन अब लिखाए पढ़ाए बापा, वो सरसों में वो अपन ले। अरे यार बाबू, जब तू गड़बड़ करता तो का, जब वो रुपये पठाए तोरे खाता में, तो जब 5 लाख रुपये तोरे खाता में पठाए, जब खेतवा लिखावे जात रहा, तब ओका समझावे चाहत रहा, हे रे सुन, तै आज नौकरी करत बाटे, उ जिंदगी खेती कइ के तबेला चला के तोका पढ़ाएस लिखाएस, इहा 1 बीघा खेत हम अपने नाव लिखाउब, ओकरे बाद जौने हिस्सा दुनू आधा आधा ले। अउ अगर इहे चाहत किहे होता तू बाबू ना, तो आज ई दशा ना आवत, लेकिन आज तू एकदम तकरार कइ दिया हमरे दुनू भाई में। तकरार हम कुछ ना के, ओकर मन रहा, वो अपन लिखाए पढ़ाए। अरे तो यार बाबू, हम का करी? हम कहा था ओका सरसों आधा हमें चाहे, 1 बीघा हम पसंद ना जाने तू। ओकरे नाम के जमीन बा, ओमे सरसों जो पैदा के वो, वो। काहे के पैदा के? रतिया दिना तो अरे सरऊ नचबा दादा ने। खाए जोकरवा चाप दे मर गया। देखा बाबू, बहुत मूड खराब तोरे ऊपर। अरे, रतिया दिना हम नचनिया है, चारों ओर नचबे हमरे आगे पीछे। नाची ना, एकदम दिमगवा जाल चकरात बा हमार। रात दिन गड़िया फाट खड़े, आज हमरे ऊपर खर्चा आइ ग बाटा, हमरा दू लड़किया पढ़ावत हई, एक लड़की बा बियाह शादी करे के बाद जिंदगी में तो उनका पढ़ाए लिखाए, तो ओका खेती बाड़ी कुछ हमारे कहाँ से करी? जैसे ओका पढ़ाए लिखाए, वैसे अपने लड़की पढ़ाओ, न हो जाइए, करे धरे जाए। अरे त अलगौझी त फान दिहा, सरसौ आधा दे दिहा, एक बीघा उनका पूरा दे दिहा, कहाँ से करी? ये अलगौझी हम ना फाने हैं, ओकर मन रहा अलगाई के। अरे त राजू बाबू, ऐसे कैसे हम ओका समझावे चाहत? ये जरा ना, जो ओकरे गाड़ी हरदी लग ना, हम जानत है। ये जरा ना यार बाबू, हमें खुशी बा कि हमार छोटवार भाई है, हम इतना मेहनत किए, पढ़े लिखे, नौकरी पे आई गया, हमें बहुत खुशी बा। लेकिन हमरे साथे गद्दारी करे त हम एका दुख बा हमें। अगर जरा सु समझे होत, हाँ भाइयो, हमार इतना किसानी करे, तबेला चलास, रात दिन मेहनत करे, हमें पैसा कौड़ी दिए, हम पढ़े लिखे, ओका कम से कम समझे के चाहत रहा, हाँ भाइयो के लड़के पढ़ाई लिखाई देई, भैया के लड़कवा जब सर्विस वर्विस पाई जाइए तब हम अलगाई जाब, ठीक बा? जब उ ना समझे तो का हम क्या करते यार? तोहिन कुल की है, तोहिन कुल की है। देखा बाबू, अब हमार मूड खराब होत ना, चला घरे। और जब सरसों एक बीघा को का दिए हा, उनमें समय हम लेब, हम तो न दो पाए, ऊपर सरसों हुआ, ऊपर खेती बड़ा नहीं है। यही होए? हाँ, ये। यही होए? हाँ, यही होए। देखा बाबू, अब बहुत गुस्सा लाग हमरे। लागे। अब बिसर जा, तब तोहार बेटवा है। अब बहुत बिसर जा, तब तोहार बेटवा है। ई बतावा राजू, ओका समझाया ना तू? हाँ? उनकर नईकी माई आइन, ससुर टिकुली देखत देखत अलगाई गएन, बिसर गएन भैया के। ओकर नईकी माई आई हो, चाहे जवन हो, लड़के ला गोकन समझाए, ओकरे खुदे खुद दिमाग काम करता है, हम कुछ ना। नाहीं, तब तो फोन करे, हाँ भैया, पा लागी। भैया हो, 5000 भेज दा, कोचिंग फीस देक बाटे, ओथा फीस देक, किताब लेक, कॉपी लेक बा। तब तो भैया के लगे फोन लगावत रहे ना, भैया के ना पूछत है। हाँ, तो भैया, अब ना पूछिए, हम तो देखा है, इतना बकवास दिन करा, जाना ही है, बता दी। देखा बाबू, चला, सरसों बांटा। सरसों हम बांट चुका है, भाई साहब ने बांट कहा था, सरसों बांट दे बाबू। बता दी। चला सरसों ना बताए। चला सरसों ना बताए। बहुत है, आपके अपना बहुत सही हो गया, बताना। कहा था बाबू ना, देखा बहुत अरे, भाई जान ना, मारा। इनका राजू इला करता बताही न, अगर आज सही होते ना, ऐसे न होत ना। नहीं मारा। अरे, देख ले बाबू, चल सरसों बांट, बहुत मूड खराब बा। काहे के ना बताया? ना बताया। और आओ भैया, पगलान हुआ है का? बाल कपट भर रहे, हाथ खावत है। तोहेन खराब कुल के, अगर तू आज सही होता ना, इतना झमेला ना होत। हम का करे है, बताओ बच्चे? का करे आप? नौकरी पाई गया, 5 लाख भेज दिया, बाबू हमरे नाव खेत लिखाई गया। ये बतावा, नौकरी अपने दम पर तोरे बतावा। हाँ, हाँ, बता, बता। अपने दम पाया है? और का? पढ़े लिखे तब पाए ना। इलाहाबाद जब रहा, घरा घस घस, घस घस रुपयवा के भेजत रहा, रुपयवा भेजत रहे तब पढ़त रहू ना, ना रुपयवा भेजे हो पढ़ता, चला उता ही हमरी ना, ये खेती बाड़ी करता, तबेला गोबर उठौता। चला भाई, गलती होइ गई, माफ करा। 5 लाख रुपये बाद दे दे, उतना कितो तोहरा लिखवाए दे हैं। और जैसे पहले रहत गए, वैसे रह गया। तोहार लड़के हम पढ़ाई लिखाई दे सको पर, क्योंकि तू हमार बेटा। ठीक। चला घरे। हमारे तकलीफ ना समझबो बाबू, कितना हमें दुख होत बा। चल, चल, हमहू खुशी रहा कि हमार भाई नौकरी पाई है, हमहू। सुने, हाँ? 1 लाख हमरे में डाल दे। चला ठीक है। रुक, रुक, सुन। देख, सुना ना, आज कान सुन, सुन ले। दुनू मिले एक कोखी से पैदा भा है। हाँ बाबू। और ना मिलजुल के रहा कर, और तोका कही थे उतना ही करा कर, और मेहरारू कहे पे इतना जौन करा तू ससुर ना, रस सुधर गया। नाहीं बाप, आज बाप मेहरारू पे हमें ज्यादा तो तोहार बड़ा भाई है, तोहे पढ़ाए लिखाए, जान ला खेती कइ के तबेला खोले, तोहे पढ़ाए लिखाए, तू नौकरी पाइ गया, मेहरी कहे चलता है तू। अब ना चलब बाबू। तोहरे दुनो में इतना सुमत रहा, जइये रच के आरी बगल वाले देखे का, हाँ, हमने दुनो भइया में इतना सुमत गया, घुरहुओ के नाम हो रच के, ना तो अब सब लड़त आत गया। सही कहता है बाबू। और ना हो लापस देखा, चपहार देन हमें। गुस्सा लग गई रे बाबू। देखा बाबू, हमहू के बहुत तकलीफ बा। दुनो मिले, सुमत से एक्के में रहे बढ़िया से। इतना मेहनत करत रहे, हमहू के गर्व होत रहा कि हमार भाइयो हाँ, वो तो तारी के उरास गुस्सा जात, इतना करत रहे। बाजारे गए रहे तो कहन का हो, बहुत सीने फुलाई चलत रहा, लगाई के तुम्हारे नाहीं, नाहीं, उन्ना सारन के देन है जौन एक खटिया, दो खटिया मनाई होते हैं। हम कहत है बाबू, मेहरारू कहा माने के चाहे भाई, लेकिन उतना ही माना जितना सही रहा है। हाँ, तो और का? इतना जिन मान लग मेहरारू मूड़े पे चढ़ जाए। ना, ये मान ले रहे उतना। आज बात ना माने बाबू, चला जी घर। ना, माना भाई। ऐसन बात ना, लेकिन उतना ही माना जितना चले समाज में। परिवार जौने खुश रहा है भाई, देखा। जइये समाज देखे को बढ़िया लागे। अब हम तो खेती बाड़ी करते हैं, तबेला करते हैं, तो उसे बहुत कम ना कमाब, लेकिन अब हम नून तेल खेती बाड़ी कुल देखे रहा, तू अपन उस कमाबा बाबू, कुल पैसो बचे ना। टाइम कटत मरत जिन जाओ करा, हम ही क्या, हम तो 4-6 साल और जिए मरिन जाबे। जौन बात उन सब करे धरे के बाद, जइये रात हमरा नाम रोशन हो। सही कहा था दोनों लड़कियन में ना सुमत रहा। चला।